हमरी पूड़ी न बिगाड़ा कराही वाले। हमरी पूड़ी न बिगाड़ा कराही वाले। जउ हमरी पूड़ी कच्ची रहि जइहैं, अरे जउ हमरी पूड़ी कच्ची रहि जइहैं, तोहरी दीदी गरियउबई कराही वाले, तोहरी दीदी गरियउबई कराही वाले। हमरी पूड़ी न बिगाड़ा कराही वाले। बहिना, पूड़िया छानी भई जीजी? अरे ललका बहिनी, छानत तो है, उहे तो कहत है पूड़ी वाले से कि बढ़िया बढ़िया पूड़ी छान्या। हाँ, पहली पहली दाईं समधी आवत है समधियाने, तो बढ़िया से खातिर भाव स्वागत हुए के चाही। अरे बड़की भौजी, हमरे रहते तू काहे टेंशन लेहे हउ? बढ़िया नंबर एक के कारीगर बलवाए हई। पूड़ी तो बतिये छोड़ दिया, पूड़ी इतनी नरम नरम छनुआवत है बड़की भौजी कि जे बूढ़ रहे, जेकरे दांत भाड़ा न रहे, उहो गटागट खात चला जाए। सब्जी इतनी स्टैंडर्ड बनवाए दिया थई ना कि उतनी स्टैंडर्ड सब्जी समधी कबो खाए न होइहैं। कुछ कुछ गर्मी आवत बिया त लौकी के कोफ्ता बनाई देहे हई, खाई लेइहैं, तिनची ठंडाई आए, रायता बनाई देहे हई। अब भौजी बढ़िया मस्त मटर पनीर के स्टैंडर्ड सब्जी बनवाए हई, छोला चावल, पुलाव, कचौड़ी, हलुआ, रसगुल्ला सब बनाए देहे हई बड़की भौजी, एकदम कौनो तू टेंशन न लिया। चला सुखे भैया, इहे तो हम चाहत ही रहन कि केहू जिम्मेदार मनई रहे और बढ़िया से कुल आइटम बनवाए दिए बढ़िया के। नाही तो भौजी, अब तोहरे कामे ना आउब तो केकरे कामे आउब भला? सही कहा सुखे भैया। वैसे बड़की जीजी, समधी उमधी निकल परा होइहैं घर से अपने कि नाय? ए दखिनहा बहिनी, दिने भर मा लौट के जाए के बा वनके सबका, त निकरा काहे न होइहैं अबहीं? अब बतावा अबहीं अगर न निकरा होइहैं, त संझा होइ जाए उनके सबका पहुँचत ही पहुँचत, त कब लौटि के जइहैं? वैसे जीजी, पहिले के सिस्टम सही रहा, संझा का आवत रहे, रात भर रहत रहे, रात भर मनई नीक नीक बनावत रहा, खवावत रहा, गारी वारी गाय के सुनावत रहा। अब वही लागे दूसरे दिन सबेरे चाह नाश्ता कराए के बर विदाई होइ जाती रही। अब मन कहत रहा खाना वाना खाए लेत रही। अरे तो दखिनहा बहिनी, जानती नहीं है, आजकल धीरे धीरे कुल पुरनका सिस्टम खतम होइ जात बा। हाँ जीजी, देखत ना है, अब तो दिने के दिन बाराती चली गई बाटे, रात वाला झंझटे खतम। हाँ ललका बहिनी, चलत है ये बा, लेकिन जितना मजा रतिया वाली सदिया में आवत है, उतना दिने दिन वाली सदिया में कौनो मजा ना आवत। अरे नाही जीजी, एक हिसाबे ठीक ही रहत है, कम से कम खर्चा तो बची जात है। भाग तू बहिनी, खर्चा कैसी तैसी, वैसे के झूठे खर्चा करे जात बा, शादी बियाह त मनई खर्चा करत है। अब ई दिने दिन बराती के चक्कर में ना एक दिन के नेउतो जान लिया खतम होइ जात बा। सही कही जीजी, बस एक दिन खाए के मिलत है, बस रहत तो दुइ तीन जून खाए पावत ही। तब उहै तो बहिनी। अरे हे जीजी, चला तैयारी करा ना, अब्बे आए जइहैं समधी वमधी। अरे नाही बहिनी, इतना जल्दी ना आए जइहैं, अबहीं 11 तो बजत ही बिया। हाँ हाँ मोटका, तोहरे हिसाबे तो अबहीं 11 बजे टेमिन ना हुवत ही बिया। समधी वमधी आइ गए, वह मार्शल रुकी बा दुआरे पे, जल्दी चला। अरे मोरी माई हो, एतना जल्दी आइ गए? चलो रे दखिनही, चलो समधी वमधी के स्वागत सत्कार करा जाए। हाँ जीजी, चला चला चला। चला अम्मा, हमरे सब चलत हई। ए सुखे भैया, तिनची ध्यान दिहा जाने। हाँ, कौनो आइटम गड़बड़ाए ना पावे, सब हाली हाली तैयार करवावा। आइ गए समधी वमधी। अच्छा अच्छा, ठीक बा भौजी, तू टेंशन ना लिया, अब्बे हम सारा आइटम बढ़िया टाइम पर तैयार करवाई दियब। अब कौनो शिकायत ना पउबू खाना में, नंबर एक का खाना बनवावत हई। ठीक बा भैया, तोहरे भरोसे हई, जान लिया। हाँ हाँ, जा भौजी, जा निधर के जा, जा, जा अपन टहल देखा वहरी का, यहरी हम देख लियब। गावा गावा हो जीजी, कुछ गउबू? समधी आए है कि वैसे झूरे झार स्वागत कइ लेबू? चुपाई मारे रहतू बहिनी, तू ही ना गउतू। हाँ, नाही तो खिसियाई लागत ही, कहती हैं गावा गावा। अरे जीजी, जे करई सरम, वकई फूटई करम। समधी के तू ताई शर्माती है जीजी। गउतू नाई झार झार के, नाई समधी उमधी कहिहैं कि इनके सबके गवाई नाई आवत। आज हमारे दिल में अजब ये उलझन है, आज हमारे दिल में अजब ये उलझन है, आए हैं समधी जी, गा रही समधन है, आए हैं समधी जी, गा रही समधन है। आज हमारे दिल में अजब ये उलझन है, आज हमारे दिल में अजब ये उलझन है, आए हैं समधी जी, गा रही समधन है। ए अम्मा, अब आरती उतारा। वैसे कहो बड़की जीजी, ई समधी जी एकदम तोहरे लायक हैं। ओही रे मोरी मैया, जा दखिनहा घुघुटहा, ई काव कहती है? तोहरे कहतउ नाहीं सरम लागत? अरे जीजी नाही, एकदम 100% सही बात कहत है। कहो ललका जीजी, सही कहत है कि नाहीं? सही तो कहत है दखिनही, बड़काऊ साथे बड़की जीजी के जोड़ भिड़बई नाहीं करत। अगर दोनों जने अगले बगले खड़ा होइ जाए, बड़काऊ अउ बड़की जीजी, तो जैसे लागत है अमिताभ बच्चन के साथे टुनटुन खड़ी होइ गए हैं। हाँ ललका जीजी, उहे तो कहत है। अब अगर बड़की जीजी का और इनके समधी खड़ा कइ दिया जाए, वाह, नंबर एक का जोड़ी देखात बे। ये लंबी लंबी टनटनउआ मोछ देखत यह एकदम ऐंठे हैं समधी। गजब का लागत है, यह राम दे कहत है, इतना नीक लागत है हमका का बताई। अरे बहिनी, तुमका इतना नीक लागत है तो जा तू ना चली जा तू ही इनके साथ हवा। हाँ, हमरे छोटकऊ के छोड़ दिया। अरे नाही जीजी, ई सब बात ही ना करा, खाली कहत है जीजी, भगवानो का जानी कवन जोड़ भिड़ावत है, जेकरे साथे जेकर जोड़ी बनावे के चाही ओकरे साथे बनौबे नाही करते। ई बात तो एकदम 100% कहे रे दखिनही, ई कहू तो मानी। और का जीजी, उहे तो हमरे सब कहत है, हंसी मजाक करत है, का हुआ सीरियसली ना ले लिहू। अरे नाही, हमहू जानत हई। पतकहिन छाँटिउ सब जनी, गाइउ ना कि आरती वारती उतारी। परछी लिया हो समधी धीरे धीरे, परछी लिया हो समधी धीरे धीरे। सुनाओ सखी गारी समधी है आए, सुनाओ सखी गारी समधी है आए, समधी है आए हो समधी है आए, सुनाओ सखी गारी समधी है आए, समधी है आए हो समधी है आए, सुनाओ सखी गारी समधी है आए। अरे अइसन बरिच्छा हवई ना देखेउ अभी तक, जिया करई धका धक। अरे अइसन बरिच्छा हवई ना देखेउ अभी तक, जिया करई धके धक। अरे केहू के मोछी बाटै, केहू के मोछियौ नाई। अरे केहू के मोछी बाटै, केहू के मोछियौ नाई। अरे जेखरे तौ मोछियौ नाई, वै तौ ऐंठै टनाटन, जिया करई धका धक। अरे जेकरे तौ मोछियौ नाई, वै तौ ऐंठै टनाटन, जिया करई धका धक। अइसन बरिच्छा हवई ना देखेउ अभी तक, जिया करई धके धक। अइसन बरिच्छा हवई ना देखेउ अभी तक, जिया करई धके धक। जा बड़की जीजी एकदम धोवई देती है। कहाँ बहिनी, तोहरे सब जनी नाय गउतू, आए हैं समधी बरिच्छा दिए, तो बढ़िया नीक नीक गारी सुनाए के स्वागत सत्कार न करा जाए भला। जइहे त का बतइहे, का सुन के आए है। हाँ जीजी, सही कहे। बरिच्छा हवई अकौ माने कई ना। अबहीं कहती रही बड़ा नीक है, बड़ा नीक है, अब कहती है माने कई ना। अरे जीजी, ऐसे गावा जात है, मन का तो हइये है समधी, एकदम नंबर एक है। यह मन कहत बा हम चली जाई इनके साथ हवई। चली जा, चली जा। अब कलुआ के बप्पा पहुँचे संझा तुमका लाठी लइके हियरे। चुपाई मारा ललका जीजी, तू जवन बात ही करत ही। बरिच्छा हवई अकौ माने कई नाई। बरिच्छा हवई अकौ माने कई नाई। अरे केहू के बार बाटै, केहू तौ गंजा। अरे केहू के मोछ बाटै, केहू मुछ मुंडा। अरे यही सारे घोड़ा कई जन्मा, बरिच्छा।